पतोहिया, ए पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, का या? चाय बनाइ के लेके आई? अरे नाही पतोहिया, चाय नाही पिए के बा, अबहिं तो पिए रहे चाय। हम का कह रहे हैं ना पतोहिया, अरे उ सबके पतोहिया ब्यूटी पार्लर जाए रही हैं, वो करवा चौथ आइ गया बा, ए पौसा तहूँ चली जा, उ का कहत हैं ने एब्रो ओब्रो और एशियल फेशियल तहूँ कराया। अरे मोरे मैया रे दादा, आई कहो सासू अम्मा, सही कहत हो आप? हमके ब्यूटी पार्लर जाए खातिर परमिशन देत हैं? हाँ, हाँ, जा कराया। अब सबका पतोह नीक नीक बनत है। मैं सोचित भाई काहे हमार पतोह पीछे रहे, हमरो पतोह जाए ब्यूटी पार्लर। अपन हो कि करवा चौथ में सबसे ज्यादा चमके चाहे हमार पतोह। हाँ, जा खूंटी में बैग टांगा बा है, 2000 रुपया बाटे, ले लो। तू का कहत है ने, वैक्सिंग वैक्सिंग करावे को, भौं सेट करावे को, करवाई लू एशियल फेशियल। जा बारो सेट करावे को, करवाई लू। हे हमार सासू अम्मा, जब अतने प्रेम से पठवत हो, त काहे ना जावे? माँ, अम्मा रे, देख तोर बिटिया आई गई। अरे आ बिटिया, आ बैठ। गोड़ धरी थे नंदरानी। हाँ, खुश रहा बहनी, जहाँ रहा नीके रहा। और बिटिया, दमाद नहीं आए ना, अकेलवा चली आऊ? ए अम्मा, तोसे मिले भेटाए के मन रहा तो हम चली आएन। अच्छा, अच्छा, पतोहिया पानी वानी लिया दे दे, पी ले। चली जा हाली ब्यूटी पार्लर, नहीं फिर टाइम ना मिले फिर। ए, का कहे ते अम्मा, अपने पतोहिया ब्यूटी पार्लर ते भेजत है? ए हाँ बिटिया, देखा तो टोला मोहल्ला कुल रान पड़ोसी के जौन पतोह बाहिन, कुल मार अपन अरेडिंग थ्रेडिंग बनवात हैं, फेशियल फेशियल करवाए के चमकत बाहिन। के लगे पैसा बा है, और हमरे पतोहू के जब तक हम देब ना बेचारी, कहाँ ओकरे लगे पैसे बा है। आज उहे देहे है 2000 रुपया, हम कहे जा तोहू पतोहू फेशियल फेशियल करवाए आवा, भौं सेट करवाए ले अपन। ए अम्मा, ज्यादा खोपड़ी मत चढ़ाओ अपने पतोहिया के, हाँ। ठीके से राखा पतोहिया के, नहीं तो आदत पड़ जाए बाद में फिर पछताबू। अब देख ले, तोरे सामने हम ही बैठी बाही, हमार सास कितना हमें पैसा देत है। हमार सास तो 1 रुपया नहीं देते कि हाँ ला 10 ठो रुपया ले जा, भौं सेट कराई आवा। नहीं तो माई फेशियल करावे खातिर अपने पतोह के पैसा देत बाहे। रानी, आ गई हमरे घरे आग लगावे। कौनो बात नहीं ना, तोर सास तोके नहीं देते एको पैसा, तब तोर सास है। नहीं देखा देखी हम थोड़ी सबके सास की तरह बन जाबे। हैं? उहू के शौक होए, दिन भर बेचारी काम धंधा करत रहत है, बरधा भैंसा की नहीं। तो भौं सेट कराई ले, फेशियल वेशियल कराई ले, तो का हो जाए? ला बेटी, तू पानी वानी पी ले, हमहू चली जाए ब्यूटी पार्लर। एक आध दो घंटा में चली आओ, फेशियल वेशियल भौं सेट कराई के। ए पतोहिया हाली जा, जा कराई आओ। हम चली, मैं चली, ब्यूटी पार्लर चली। बतावा भला, ये हम पंचे के 10 ठे रुपया नहीं मिला कि भौं सेट कराई ले। इनके हमार महतारी 2000 रुपया देहे हैं, 2000। ए अम्मा, जब भौजी के देहे 2000 तो हमहू के दे 2000। अरे बहिनी, अपने ससुरे वाले से मांग पैसा कि हमसे मांगबे पैसा? 1000 रुपया धरे रहे, अपने पतोह के दे दिया, तू तो चली जाबू दो चार दिन में। आगे पाछे तो हमार पतोहिए कामे आए, वो हमें रोटी दाना बनाए के दे। तो थोड़े देवे आई के अपने घरे से। दिन बीमार पड़ गया खटिया पे, फोन करी तो चली आओ, सेवा कर दे, का मरजाल चली आवा तू। ये कहीं, "नहीं अम्मा, हमरे पास टाइम नहीं बा, हमरे बहुत काम बा है, हमरे पास जिम्मेदारी बा।" ऐसे तो बात न बने, कुछ ना कुछ तो हमें दिमाग लगाए है पड़े। ये तो हमार महतारी, हमार तो सुनते ही न बा अपने पतोहिया छोड़ के। 2000 और हमके 2 रुपया मांग ले तो 2 रुपया नहीं। कहाँ से हमार सास हमें इतना मुहाए गई। हाँ बहिनी, आज ब्यूटी पार्लर खातिर हमके पैसा दे दिहिन, कहिन जा भौं सेट कराई ले, फेशियल वेशियल कराई ले। चला बहिनी, फेशियल फेशियल करवाई लिया, भौं सेट करवाई लिया, अब करवा चौथ ले छुट्टी। चली सासू अम्मा के दिखाई जल्दी से। अरे बहिनी, 2 घंटा होई गयो, अबे तक हमार पतोहिया आए नाहीं। अरे महतारी, ब्यूटी पार्लर में लाइन लाग रहा था, एक जनी थोड़ी नहीं कि जाते मन फट से नहीं कह देही। सासू अम्मा, देखा हम आई गएन। हाँ रे दुल्हनिया, एकदम मुँह चमके के लाग। हाँ? हाँ, बरौनिया तो बढ़िया बनाए बा, एकदम पातर पातर लागता। सासू अम्मा, पैसवा बचा बा है, तोहरे बैगिया में धई दे। हाँ दुल्हन, जौन पैसवा बचा है, ले जाओ बैगिया में धई दे, और बासन उसन अबे कुल ऐसे परा बा है, जाके माज डाला। ठीक बा सासू अम्मा, बर्तन तो धोई लेई थे, तब खाना बनाई देई थे। हमार पतोहिया बहुत करतबी बाटे, संस्कारी बा है। हाँ, अब ये देखा ब्यूटी पार्लर से आई है, जात बर्तन वर्तन धोए, टहल करे, एके अढ़वे के नहीं परत। अरे बेचारी उठ जात है 5-6 बजे। रानी, कुछ खाए के है स्पेशल, बनाई दे? नहीं भौजी, कुछ नहीं खाए बा स्पेशल। दिमाग चलावे के पड़े अब हमें कैसो। अरे अम्मा, हाल चाल बताओ। अरे भौजी, तोके बनाए बनाए के देत है कि नहीं, जवन जवन कहा थे? अरे बहिनी, सब कुछ बनाए के देत है, जवन मुँहे से निकाल दे तवन बनाए के हाजिर कर देत है हमार पतोहिया। और बहिनी, तू तो बियाहे के पहले तोहके जवन कह दे बनावे के, आलस कुमारी बनौते ना रहू, जंगल चट्टाई दिखावत रहू। देखे हमार पतोहिया बा, देखा, कुछ नाम ले ला, फट्टे से बनाए के हाजिर कर देत है। महतरियो, तू कभो न सुधरबू, पतोहू कतना बड़ाई हाँकत हो, बिटिया के बुराई करत हो। अच्छा अम्मा, हम जात है भीतरे, जाए बैग वैग धई आई घरे में। जा बिटिया, जा धई आ भीतरे, जा। चली बहिनी, हाली हाली बासन धोई ली, तब खाना बनाई। ए भौजी, ए भौजी। का भा बहिनी नंदरानी? बहिनी, हाली हाली धोई लेते बासनवा, चलते ही बनाई थे खाना। ए भौजी, तुहू ना बासन ओसन लग बैठ गयो, बासन ओसन वहाँ धर। बासन माजे खातिर तू फेशियल कराए हो? अरे बहिनी, ई का कहत हो तू? काम धंधा तो करही पड़े ना। अरे भौजी, भक्तू तो हो। ए भौजी, जब तक तहार नंद बाहिन और जब भी नैहरे आई हैं, तोहके कौनो जरूरत नाही बा है। हम धोई देबे। और वैसे भी भौजी, जब एशियल फेशियल ब्यूटी पार्लर करावा जात है तो दो चार रोज काम नाही किया जात, नहीं तो जौन तहार कुल मुँह चमकत ना, ओकर कुल रौनक उतर जाए। भीतरे जा, बैठ के आराम कर। कइ ले भौजी बासन चौका, खाना वाना बनावे के रहे दो, हम खाना वाना बनाई देबे। अरे हमार नंद कितनी अच्छी बाइन। तो बहनी अपने भौजी के बारे में कितना सोचत हइन। और का ना भौजी, अरे जब 2000 रुपया लगाए हो अपने ऊपर, एशियल फेशियल कराए हो, तो बहनी ओकर कम से कम अदा करा ना। धंधा करबू तो कुल रौनक चला जाए, तब तक करवा चौथ पे अच्छा ना लागे ना। ए तो भौजी, हम बासन वासन कुल धोई देते, तू रहे दा। चला बहनी, जब तू इतना कहते ही हो तो हम जाए भीतरे के टहल कइ ले। रहे दे भौजी, भीतरे के टहल करे के, हम कइ लेबे सब, जा। हाँ तो बहनी, जब तू कुल कइ लेबू तब तो हम छुट्टी पाई गए। भगवान करे हमारे नंद रानी की तरह सबके नंद रानी मिले। ओ भौजी, घबरा मत, अबे आगे आगे देखा तू होत का, मजा तोहके चिखउबे अच्छे से। आराम फरमाइ ला जा, आराम फरमावा, जौन महतारी की नजरे में नीक बनी हऊ ना, नीक नजरे में ना गिराई दे तो हमार नाम सुल्ताना नाई। महतरियो आइ गइन, चली नौटंकी चालू कइ दे। बहनी, तै कैसन बासन माजत है? कहाँ गए पतोहिया? अरे अम्मा, आए रहे भौजी से बतुआई, तो भौजी कहिन ला बसने माज डारे। ने तब जाई हम भीतरे के टहल कइ लेई, तो हम कहे रहे तो हम माज देबे वहाँ। अच्छा, अच्छा, चला कोनो बात ना है भाई, मिलजुल के सबके टहल कराई ले तो अच्छी बात बा है। देखू बहिनी, हम तो सोचे हमार महतारी आए देखे तो भड़क जाए इतने बात पे। महतारी कहा तो मिलजुल के कराई लिहा करे। काटे वाली हमार महतारी बा। ना दोनों सास पतोह के तो आइंदा हम अलग कई के रहब। कि ना इनका सास पतोह के चूल्हा अलग अलग बरवाई दिया तो हमार नाम सुल्ताना नहीं। सास पतोह के चूल्हा अलग अलग करवाए के जाब अपने ससुरे। हाँ? लिया सासू अम्मा, तोरे मूड़े तेल ठोक देई। हाँ, ठोक दे पतोहिया, रची करे रही ठोके। आज कई दिन होइ गवा तेल नाही ठोकन मूड़े पे। माँ, ए अम्मा, ले गरम गरम तहरी बने के लिया है, खाए ले। देखा सासू अम्मा, नंदरानी खाना बनाए ले आइन। से कहिन कि रहे द भौजी, हम आज बनाई देबे, त हम कहे बनाई दे। अरे हमार बिटिया बढ़िया बा है, सबसे मिलजुल के भौजी के साथे काम करवाए लेता तो बढ़िया बा है। अच्छा अम्मा, ये कुल छोड़ बात, पहले खाए के बताओ कैसे बना बा। बहुत बढ़िया बनाए हो तहरी बिटिया, एकदम चटाकेदार बाटे। अरे का खवात है? आइया भैया, बैठा, तोरो खातिर लेके आत ही खाना। और बहिन आज तहरी बनाए बा। बहिनी बनाए बा? और ते मार मोटकना बहिनी काम पे लगाए दिहिन? ए बहिनी, हमार भैया तो भड़का हन भला। ए भैया, काम पे का लगाए दिहिन? बिटिया हमार खुदे कहे से। एक तरह से बढ़िया बा है ना, अपने भौजी के साथे हाथ बटावत हिन। कौन बेजाय हो गया है? ए जी, हम थोड़ी न कहन कि खाना बनावा, हम तो कहन कि हम बनाए लेबे, तो कहिन नाही रहे द भौजी, हम बनाए देबे। नहीं कहन नंदरानी कि हम बासन उसन माज देबे। झूठ बोले वाली कोनो बातें नहीं बा। भैया, हमहिन कहे कि लियावा बनाए दे, थोड़ा भौजी के आराम मिल जाए, रोजे तो करत हिन भौजी। एक दिन बाही हम तय दिन कह देते, बाकी तो भौजी करबे करत है। तहरी बनाए है भैया, ले आई खाए के देखा तो कैसन बना बा। जा मोटकना, हमार बहिन बनाए बा, अब लेके आवा निकाल के। अच्छा ठीक बा, बैठा रहा, हम लेके आए थे। देख बहनिया, तोके कौनो टहल करे के नाई जरूरत बा। रोज खातिर घूमे आए है तो आराम से रहो घरे में, खा पियो मौज कर। ज्यादा इनके खोपड़ी चढ़ावे के जरूरत नाई बा मोटकना के, ठीक है? ई का है बेटवा, ई कौने मेर के बोलत है? ई अपने यह मेर का शिक्षा दे जाता? यह मेर के बतुआवा अपने बहिनी से तो कबो आए तो करबे नहीं करे ऐसन। एक दिन बहिन रची हेल्प कराई लेथिन भौजाई की तो कौन दिक्कत बाटे हैं? ये तो हमार हमेशा ही करत है। भैया हमार साइड ले ले, लेकिन ये हमार महतरिया जौन हो डाइन हो डाइन। अरे और इससे बोलबे नहीं करत जिंदगी में कबो। देख लिया भैया, भौजी कितना तरफदारी करत हमारी। नानी, एमे तरफदारी करे कोनो बात नहीं ना। नैहरे आई है तो तू हेल्प करवावा, हमार पतोहिया जात है तो वो काम धंधा करत है। नहीं जाए के बैठत के आराम से बैठ के खाली खाई। नैहरे रहा चाहे ससुरे रहा, काम धंधा कई के खाई चाहे। ना सुधरे हमार महतारी, इतना कोशिश के है कि एके पिघलाए ले जाए, लेकिन पिघलिस नाई। ना कुल्ला मेहनत करे, बासन माजे, तहरी बनाए, जन की आराम से खियाए के पिघलाए लेबे। लेकिन ई मेहरारू ना पिघले वाली। जी, तहरी लाई आन, खाए ले तुम हो। चुप्पे मुंह दबाई के खा ले रे बेटउआ। जी, तोहरो खातिर निकाल लिया, खा लेंगे बैठ के। आए भौजी, रहे दे, तू खाए लियो, हमरे भूख नाही बा, हम सबके खातिर खाली बनाए हैं। माँ, हमार बहनिया गुस्साए चली गई। ए जी, काहे गुस्साए चली गई नंदरानी? क्यों, कुछ कहे से का? कहा थे चुप्पे मार के खाए ले बनवरिया, कुछ कहे जरूरत नहीं ना। के तो हम सुधारे देब खूब अच्छे से। बियाह के पहले इनकर नाटक नौटंकी खूब चलत रही, ओके बाद वैसे नौटंकी बन कर आई हन ये हमारे सास पतोह के बीच में भड़कावे। ज्यादा दिन ये हम टिके ना दे नानी की हैं, लेके आई हन बेग ये टिके खातिर। ऐसा का आदत पाई गई हन। खाई तनी त हमार बहनिया तहरी बनाए बा है, देखे में तो बड़ी लाजवाब लागत है, तो खाए में कितना स्वादिष्ट होए। अरे वाह, बड़ी टेस्टी तहरी बनाए बा। बहनियो बनाए हैं, इतने दिन के बाद उनके हाथ के बना खाया है, अच्छा ना लागे? हाँ? ऐसे ना मनी है अम्मा, नौलखा हार जौन गाड़ के धरे हैं, ये चुराए के ले चलते अपने बैग में धई ले, ले चली जाओ अपने ससुरे। हाँ, तब नाम लगे इनके पतोहिया के, तब इनके नजरे में इनका पतोहिया गिरे, सास पतोह के बीच में फूट पड़े। चुप्पे ले चली चुराए के अपने बैग में धई दे, तो पहिरे खातिर हेरिए तो मिलबे नहीं करे फिर। बहनिया रे, अम्मा ई कहा थे कि मार्केट चली जाई, ऐसे ना साग सब्जी नहीं बाहे, जाए ले आई, और ना होई तो फिर उनसे मंगाई ले। अम्मा हो, अम्मा हो, हम ई कहत रहन ना कि दू चार रोज तो होई गया हमके आए। हम ई कहत रहे देवे देवे को बिदा बिदाई हमार दे दे। हाँ, हाँ बहिनी, काहे ना, बिदा बिदाई तो देहें परे बिटिया बहिनी के। माँ हो, हम ही कहत रहे कि चौरा उरा कुटवाई के इनके भैया कह दे ले जाए इनके पहुँचाई आवे। नाहीं तो भाई सास हन, परिवार के बीच में रहत हन, तो सब जने का कही, भाई देख पड़बे करे, बहन बिटिया हन। वैसे भी तीज त्योहार नजदीकात बा है, करवा उरवा चौथ। ई सोचत रहे सासू अम्मा कि सिंगार के सामान उमान, साड़ी, ई कुल पैक करके दे दिया जाए। हाँ, हाँ, पतोहिया एकदम सही सोचे। करवा चौथो आइ गवा बा है, इनके सास के हरदम यहाँ से जात है। साड़ी इनके खातिर और एक साड़ी इनके सास खातिर। जा चली जा मार्केट और कुल सर सामान खरीद लियावा। पैसा वहीं धरे है जहाँ काल बताए रहे। लेके बाजारे चली जाओ, खरीद लियाओ। माँ, हमहू न हो चली जाई साथ, अपने मनपसंद के ले ले जौन चीज लेवे के होए। हाँ, हाँ बच्ची, तू अपने पसंद के जौन लेवे के बा ले ला, और सासो के पसंद करवाई ला जौन लेवे के बा। हाँ, हाँ, जा चली जा बिटिया जा, अच्छा सोचे चाहे, अच्छा सोचे हो, जा। दू चार रोज खातिर नैहरे आवे के चाहे, महीना 15 ही नैहरे न रुके चाहे, काहे कि बहिनी बियाहे के बाद ससुरे की जिम्मेदारी ज्यादा उठाए के पड़त है। जा बिटिया, तब जा, जा खरीद ला, कि हमार बिटिया एकदम समझदार हो गई। ए अम्मा, धीरे धीरे तहीं से तो सीखे है, अब नवा नवा पहिल पहिलौठी हमार बियाह भा रहा। या ये महीना 15 ही ले ही बैठत रहे नैहरे में, नहीं, नहीं लागत रहा तोरे बिना। ने अम्मा, अब हमार आदत पड़ गया धीरे धीरे, सोची थे कि अब ससुरारे ही हमार घर है, मायका तब पराया हो गया। हमार बिटिया, तू कितनी समझदार हो गया। जा पतोहिया जा, साड़ी वाड़ी दिवा दे बिटिया के, उनके सास के ले लू पूरा सिंगार उंगार, जा। चला भौजी, हाली हम दोनों जनी चली और बाजार कई आई। हाँ, हाँ, चलो बच्ची, आवा। काका सब्जी ले ले जाओ, अपन जौन खाए पिए के होए, दू चार रोज का छुट्टी हो जाए, तो रोज बार बार बाजारे के जाए। ए सासू अम्मा, हम साग वाग ले लेबे, तोके जौन खाए के होए, उ बताई दिहे। अरे भाई, हमें कोनो दूर आना बा है, जौन बनाई देबो, सब कुछ हम खाए लेबे, जौन तोहार मन करे, तौन ले लेबो। ला बहिनी, ये सब तो गइन बाजारे। चली, हम बिटिया के तैयारी कर दे, गठरी उठरी बांध दे, हम कह दे बनवारी कुटाई लियावे चाउर उर, धान उसान बांध दे, लइया चबैना जौन बा है, ओके बांध दे, अचार उचार बांध दे। नैहरे से जात है न, अच्छे से विदा विदाई कर दे, जाए अपने ससुरे। चली बहिनी, गठरी मोटरी तैयार कर दी, बांध दे, लाई चबैना उबैना जौन कुछ बा है, एको घर में पन्नियो नहीं बा है, वह साड़ी के टुक्का में बांधे के पड़े। अरे दादा रे दादा, हमार सोने का हार जौन बक्सा में रखे रहे, उ तो बटबे नहीं किया हूँ। तो सब चीज धरा बा। बतावा भला, अगर हम गठरी बांधे नहीं आई, तो बहिनी हमें यहाँ कुछ मिलबे न करते। आखिर गवा तो गवा कहाँ फिर? बक्सवा के चबिया तो हमरे ही लगा रहा, बहुत कतौ नहीं धरे न पहने ओढ़े, तो यो के नहीं देहे कभो पहने ओढ़े के। अहि रे मोरे मैया रे दादा, इतना महंगा हार 9 लाखा, कैसे का होई, कहाँ चला गए? बतावा भला, हमें जौने के शक रहा उहे भवा। इनके आवे द नानी के पहले लौट के तब बताई थे इनके नगद के। ए, का भाई अम्मा, कैसन हार ओर लेके बैठी है दुआरे? जौन बहुत नानी के पच्छ लेत है ना, देखा यह हार चुराई के अपने बैगे में रखे रहता है बहिनिया। ए, दादा हो दादा, यह मेर के बा हमार बहिनिया। वही तो कहा थी, हरामजादी अबे सुधरी नहीं बा है। जैसे बियाहे पहले रही तोहार बहिन, वैसे अबो बा है। पहले तो आई है सास पतोह के बीच में फूट डाले के कोशिश करे से, अब या देखा जब ना ओकर चारा लगा, तो हारे चुराई के धइ लेस। के तो लागत यह उही चाल हो, चुराई के धइ लेस ताकि हमरे पतोहिया के नाम लागे। दादा रे दादा, लागत कुल हमार पोल पट्टी खुल गई क्या? नानी आवा बताए तो है नगद के। चुप्पे से बैग उठावा, निकल ला अपने ससुरे कल्ले से। ए सासू अम्मा, का होई गई? ये अभी तो काहे बोलत हऊ नंदरानी के? देख रे पतोहिया, एकरे बैग में हमार हार निकला है। हमार बैग चुराई के लेके जात रही अपने ससुरे। ना जानी कैसे हमरे बैगे में आई गवा है। के तो कुछ पता ही ना एकरे बारे में। देख ले भैया, अम्मा हमके का कहत हईन। के तो लागत भौजी उठाई के हमरे बैग में धई दीन है, जानबूझ के हमके बदनाम करे खातिर। अरे ई का कहत हो नंदरानी? हम ई हार नहीं धरे तोरे बैग में बच्ची। अल्लाह से बैग उठाओ, निकल लेंगे से नहीं तोके मैं नगद बतौबे। ना आदत तोहर बियाहे के पहले रही, उहे बियाहे के बाद बा है। ऊपर से हमरे पतोहिया के नाम लगाई रही हो, हम अपने पतोहिया अच्छी तरह से जानी थे। कावे कोशिश मत करा हमरे सास पतोह के बीचे में, ना बतौबे अब तोहे अच्छे से। तोर खराब बा, हमरे पतोहिया के नहीं खराब बा है। निकला था यहाँ से, बताई तो क्या भाई हम। जाई थे अम्मा, अब तू हमार बातें न मानत हो तो हम जाई थी यहाँ से। ए बहिनिया, अबे तक तो हम तोरे साइड लेत रहे, तोर बात मानत रहे, लेकिन आज हमके विश्वास होइ गया कि तहीं ई मेर का काम करे है। हाँ भैया, तो तू बोलबे करबे। ले देख ले हरामखोर के, चोरी तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अथे मातरियो, अब कबो ना आबे लौट के। हाँ, मत आए कबो, जा। तोरे जैसे बिटिया हमें जरूरतो नहीं बा। ये जा हाली। ए सासू अम्मा, हम ये विध के नहीं करन है। पतोहिया तोके के कहा है? हमें तोरे ऊपर पूरा भरोसा बा है। मेर का कामे न करबे कुछ। भरोसा तो खाली हमार बिटिया तोड़े बा शुरू से अंत तक। लेकिन सासू अम्मा, एक बात और हम कही थे, नंदरानी यह मेर के रिसियाई के चली गईन, पता उनका कोनो मजबूरी होई, हो सकत उनका मजबूरी होई कोनो यह मेर के जौन कदम उठाइन है, तो एक बार पता कर लिया सासू अम्मा। दू चार रोज बाद फिर बुलाए लिहे बिट्टी के, ऐसे क्यों चला जाते रिसियाई के बहिन बिटिया, तो नहीं अच्छा लगे सासू अम्मा। ए पतोहिया, ते कौने मिट्टी बनी है रे? हाँ? दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। फिर मिलूंगी एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.